से। मिठाई? काहे के मिठाई भेजे हैं? अरे अम्मा, दिवाली नाई भेज पाए रही हैं, तो अबहीं भेज दीन। दिवाली का हुआ, दिवाली का है। उनके सबसे जौन बचा खुचा, तब भेजत बाटिन एक महीना बाद दिवाली के, हैं? अउ हाँ, जौन मिठाई भेजे हिन कि कुकुरो बिलार ना खाए, सोन पापड़ी, सोन पापड़ी भेजे हिन, सस्ता हुआ मिठाई, शर्मा नाई लागत है। का रे दुल्हनिया, तोरे भैया और माई के शर्म नाई लागत है, हैं? बिटिया की यहाँ ऐसे मिठाई भेज जात है, दिवाली के एक महीना बाद मिठाइयो भेजे हिन, तो पापड़ी भेजे हिन सस्ता हुआ वाला। अरे सासू अम्मा, बतिया हमार सुनबू? हमरे नैहरे से नाई, तोहरे नैहरे से आहे, तोहरे। ले अम्मा, खा मिठाई अपने नैहरे का है, हम्मे सुनावत बाटी। सुनावे के बाटे तो अपने नैहरे फोन कई के सुनाओ। अरे दुल्हन, इतना का गुस्सात बाटी? सोन पापड़ी मिठाइये तो हुए, इहूँ तो पैसा लागत है, सेती थोड़ी ना आवत है। कम से कम हमरे नैहरे से आए तो, तोहरे नैहरे से तो इहो नाई आए। हाँ? लाओ हे लाओ, सोन पापड़ी तो हमें अच्छा लागत है, लाओ, लाओ हम खाई। ई मोटकी बुढ़िया हमार केतनी पलटू बाटी, अपने नैहरे का बात आए तो बतिये पलट दीही। कहा थी कम से कम आए तो, और कहूँ सेतिन थोड़ी ना आवत है, पैसा लाग के आवे मिठाई। बताओ, इनका नैहरे से आए तो पैसा लाग, हमरे नैहरे से आवत रहा तो फालतू रहा। बड़ी आए बाटी मोटकाओ। अब का मुड़वा पे खड़ी रहबू कि खाना पानी लेबू खाए का? अब बेटउआ हमार आए कि नाई आज काम पर से अबहिन? तहार बेटवा तू जानो बूढ़ा, कब अइहें कब नाई अइहें, हमें का मालूम बाटे। आगे पीछे हमेशा तोहरे डोलत बाटिन, त तुहें ज्यादा जानकारी होई कब अइहें। बहुत तहार कपार फाटत बाटे पतोहा, नान भर के हमार बेटवा रहा, त हम त डोलत रहेन ओकरे आगे पीछे। अब ओका डोले के टाइम आवे त ऊ डोलत बाटे, त तहार काहे कपार पिरात बाय? अम्मा, हम आइ गए ड्यूटी से। अरे बेटवा, आइ गयो काम पर से, तोहरे बात चलत रहा, 100 साल जीबा। आओ, आओ देखो तोहरे मामा ना तोहरे खातिर मिठाई भेजे हन, तोहरे ननिहरे से मिठाई आवा दिवाली का। आओ खा ले बेटवा। मलकिन, टिफिनिया पकड़ो है। ला पकड़ ली टिफिनिया, जाए के अपने ननिहरे का मिठाई खाई लिया, दोनों हाथ से लबर लबर, सस्ता हुआ वाला। ए अम्मा, मिठाई खा बाद में, पहले हमारी पगार आए बाटे, एका पगार अपना ले लियो, संभारो। अरे बेटवा, आज पहली तारीख है, यह तारीखिया त हम रहिए देखी था कि हमरे बेटवा पेमेंट आए वाला बाटे। ला, ला बेटवा, ला। हाँ माई, लियो अपन जहाँ मन कहे तहाँ खर्चा वर्चा करो और संभारो, एका लियो पकड़ाओ। ला बेटवा। नतिकाड़ू नहीं कहे, सारा कमाई लाई के माई के हाथे थमाई जाथिन। जैसे लागत है इनके मेहरारू लड़के नाई हैं, मेहरारू तो कोनो खोजे खबर नाई लेती हमार मर्दा। 5-6 साल होइ जात बाटे बियाह के, लेकिन किरिया कसम खाए लायक है ई मर्द ना हमारे कब्बो भी कमाई के हमरे हाथे में नाई लाए के धरे है कि मलकिन हलियो खर्चा बर्चा करो और आपन जौन मन कहे तौन करो, सीजो संभारो, कब्बो नाई। अब मेहरारू आइ गए तो मेहरारू के मलकिन बनावे के चाही कि मइये बनाए रही हैं? कुछ भी काम लागी, जा माई से मांगा। सेनुर टुकली बिंदी के लागी 2-4 रुपया, जा माई से मांगा। हमें तो एकदम भिखमंगिन बनाई दिए हैं। बनाई, खियाई, माजी, धोई, गुलामी करी हम, कमाई के अपने माई के लाई दियत बाटिन। हम का नौकरानी होई, इनके सबके गुलामी करी? करबे ना करब कुछ। आओ तू हम दीत है जौन मंगबो ना, अच्छे से दियबे। आओ, नतिकाड़ू नहीं कहे। हमें टिफिन पकड़ावत है, आ माई के पगार। हमार तो जिंदगिये झंड बनाई दिए बाटिन ई घर वाले। बताओ, हमें नौकरानी बनाए ही, नौकरानी। मलकिन। आई गइन, मलकिन का दादा मलकिन, मलकिन कराए। कौनो चीज लाग होई घटघटी। आई गइन, चली अब इनका पूरा करी, इनका नौकरानी बन के। हे मलकिन, तनी एक लोटा पानी ले आवती। देखियो तब्बो नाई कहू कि मर्दा कमाए के आवत बाटे काम पर से खट के, तो लाओ पानी दाना दे दी पिए खाए का। काहे हम दे दी तुम्हें पानी दाना? माई कमाई दियत हो, हाथ में पकड़ावत हो, तो माई से पनियो मांग के पी लो, दनो मांग के खाई लियो, हमसे का मांगत बाटे हो? अब तोहरे रहत हम चली अपने माई के काम फुरमाई कि माई हमें पानी दे दे, दाना दे दे? तो हमरो तो रहत, हमरो तो रहत अपने माई के पगार पकड़ावत हो। शादी बियाह होई गया बाटे, मेहरारू लड़का वाला होई गया, तो जिंदगी भर अपने माई के कमाई कमाई दियाबो कि मेहरी के दियाबो? जब माई के दिया तो बाटे तो जाओ माई से मांग के पी लियो, हमसे ना अब उम्मीद रखो कि हम तोहार कोनो काम करब अब। हे मलकिन, तोहरे दिमाग में जौन खिचड़ी पाकत बा ना, ई खिचड़ी पाके वाला नाई है। जौलिक हमार माई बा ना, तौलिक हमरे माई के मलकाना चली, तोहार नाई। हम चाहे 2 रुपया कमाई, चाहे 10 रुपया कमाई, हम अपने माई के दियब, माई के, ना कि तू है, समझियो? तोहार फर्ज बाटे अपने परिवार के लेके चले के, हाँ, अपने आदमी के सेवा पानी करे के, अपने सास के सेवा पानी करे के। कौन नई चीज तुहे मिलत है? जौन मांगत ही तौन मिलत बा ना, तो का चाही तुहे? कमाए के हम लाई दिए तबे तू खुश रहबू का? हाँ, कमाए के जब हमरे हाथ में दियबो ना, तब तब हम खुश रहबे, और हम तब खुशी खुशी तोहरे सबके सेवा पानी करब, और नाई देबे ना तो नाई कुछ करब। देखो मलकिन, प्यार से समझावत हई, मनबढ़ी ना करो। महतारी हमार जिंदा बाटी, तौली तोहार मलकाना नाई चल सकत है, तू चाहे जौन करो। ठीक है, तोहर माई जौली जिंदा है, तौली तोहरे माई के मलकाना चली ना, तो जा अपने माई से खाना पानी, नाश्ता पानी, दाना जौन भी मांगे और खाए का जौन करे के बा ना, जा अपने माई से कहो और कराओ, कराओ, हम ना कुछ करबे, जा। ठीक है, तोहार ये जिद है ना, तो तू पकड़े रहो अपन जिद, लेकिन तोहार हम ख्वाहिश पूरा नाई करब। जौलिक हमार महतारी जिंदा बा, तौलिक हम कमाई के उही के दियब, उही के मलकाना चली, तोहार नाई। रिसियान रहो एक किनारे, हमें कोनो फर्क नाई पड़े वाला है। नाई फर्क पड़त है ना तुहें? पड़ी, बहुत जल्दी फर्क पड़ी। घबराओ ना तू अब, अब हमें ना उंगली आपन टेढ़ा करे के पड़ी, तब्बे घी निकली। बहुत होई ग सिधईपन का नाटक, अब हम ना करबै। चली थ अब ललका जिज्जी लगे, वो तो हमें कितने दिन से कहत बाटी कि दखिनहा चलाओ, अगर आपन मलकाना चलावे के बाटे, अपने पति के अपने बस में लियावे के बा, अपने बुढ़िया के अपने बस में करे के बाटे, तो चलो, चलो ठू बाबा से मिलाए दी। लेकिन हमही टार बट्टा किए रहन कि चलो जाए दो, परिवार हुआ, आज नहीं बिहान समझ जइहें, हमें मलकाना दीहैं। लेकिन नहीं, ये बुढ़ंचो मलकाना चलइहैं। लेकिन अब बस बहुत होई गए, अब तो हम जाइत है तंत्र मंत्र करब, कुछ कराइब धराइब और दोनों जन के अपने बस में कई के अपने अंगुरी पर नचाइब। हाँ। ललका जिज्जी, ए ललका जिज्जी। अरे का हो दखिनहा बहिनी, कैसे याद कैली हू हम्मे? अरे ललका जिज्जी, बहुत जरूरी काम से आए हई। जौने बाबा के कहत नाई रहिउ कि चल के मिलाए दी, ऐसन कुछ कह दीहैं कि तोहर घरा वाले तोहरे अंगुरिया पे नचिहैं, जैसे अपना नचावत बाटू सबके वैसे, तो उही का अब हमें जरूरत बाटे जिज्जी। अच्छा अच्छा, जरूरत पड़ि गए। हम तो कहिए से तुसे कहत है कि चलो तोहार हम कुल सही कराए दी, लेकिन सुनते नाई है। अब पाए ना तोहार अक्कल ठिकाने पे, तब बोलो कब चले का बाय? जानत ही दखिनहा, जैसे तू परेशान हो वैसे हमहू परेशान रहन। आज तू देखत बाटू सब अंगुरिया प हमरे नाचत बाटे, लेकिन बहुत हमहू झेले हई। तब हार पार के हम गएन हैं उनके लगे, बाबा लगे, एक्के दुइ दाई हम गएन हैं, हमार कुल सब कुछ ठीक होई गए। अब तू अपने आँखी देखते हो कैसे तहार बड़े जने हमरे अंगुरी पर नाचत हिन, हमार सास बिना पूछे हमरे बजुइया में पड़ोसी घरे नाई जाती। ए ललका जिज्जी, जैसे तोहरे हईन वैसे हमहू सोचत हई हमरो होई जाए, हमरे अंगुरी पर नाचे, जौन कही तौन करे। अब बुढ़िया हमार हमहू से कुल पूछ पूछ करे, हमरो बुढ़िया पड़ोसी घरे जाए ना तो पूछ के जाए हमसे कि जाए कि ना जाए। ऐसा हमरो होई जात ना तो तहार एहसान हम जिंदगी भर नाई भुलातन ललका जिज्जी। लेकिन दखिनहा खर्चा बहुत आवत है, बहुत पैसा लियलिन, और पैसा कौड़ी नाई रही ना तो जेवर पात भी ले लियथिन। हाँ, लेकिन काम उनका बहुत ओके रहत है, कोनो काम में कमी नाई रहत है। एक्के दुइ दाई झरिया फुकिया ना, सब कुछ ठीक होई जाई। जी हाँ, पैसा तो नाई बाटे, लेकिन जेवर पात बा जौन हम लइके चलबे। अब हमरे सभे बस में होई जाए तो जेवर पात बहुत आ जाए, वैसे बनवाई लेब, है कि नाई? हाँ, हाँ, तब का हो दखिनहा, अपन जिंदगी सब कुछ सही रही ना तो बहुत जेवर पात आई। चलो तब बिहान चला जाई, ठीक है? ठीक है ललका जिज्जी, तो हम जाई थे घरे, नहीं तो बुढ़िया हमार अब पूछे लागी कहाँ गए रहू, कहाँ नाई गए रहू, तो हम कौन जवाब दिया भाई। तो ठीक है, हम जाई थे, बिहान सुबेरे मिलब तो हमरे साथे चल चलियो, ठीक? ठीक है बाटे। जा घुपटहियो माई नहीं के, अंगूरी पर नचइहैं अपने घर वालन के। ऐसे खिलवाड़ बाटे का, सब अंगूरी पर नाचे लागी? अरे हमरे तो ऐसे नाचत बाटी, मार पीट के उनके कूट काच के उन्हें हम सही कह दिए है। ऐसे कैसे हमार बात नहीं मनिहैं ये, सबके मारी थे हम। तब सब हमरे अंगूरी पर नाचत बाटे। जादू टोना से नाई, ई तो एक ठो हमार धंधा हुए, धंधा। हाँ, साइड का धंधा हुए, सबके उल्लू बनावे के। एनहू के कहिए से उल्लू बनावत रहे, लेकिन बनत नहीं रही, आज खुद चल के आई बन गई। अब जेवर पात कहा थी लेके जाए के, तो उ बाबा थोड़ी ना रहिहैं, उ तो हमरे नैहरे के ठू मनई हुए। हाँ, ओसे हमार सटल बटल बाटे, थोड़ा बहुत ओका दे दे और कुल हम ले आबाई। दूसरे दिन। बाबा, हम बहुत परेशान हई। हमार मर्द तनिको भर हमार नाई सुनत है। उहे माई, उहे माई, उहे माई ओका नजर आवत ही। यहाँ तक जतना कमात है, कुल, कुल ले जाके अपने माई के हाथ में दे देत है। आ हमें भिखमंगिन बनाई दिहे बाटे। 1 रुपया मांगे के रही तो उनके माई के आगे हाथ पसारे के पड़त है। तो बच्चा का चाहत बाटू? का करी हम, बताओ? हम यह चाहित है बाबा कि हमार दुख तकलीफ दूर होई जाए, हमार आदमी हमरे बस में होई जाए, हमार सास भी हमरे बस में होई जाए। हम कहीं उठाओ तो उठाए, हम कहीं बैठाओ तो बैठाए। ऐसन कुछ कुछ करो बाबा कि हम घर का मलकिन पुरखिन होइ जाई और सब हमरे अंगुरी पर नाचे। बच्चा हो, तू जैसा चाहत हो वैसे कुल होई, लेकिन ओकरे लिए तुहें पैसा ज्यादा खर्चा करे का पड़ी। और तो जैसे तू कहत बाटी ना, सेम वैसे होइ जाई, और जौन तू चाहत हो कुल होई कुल। पक्का बाबा, जैसे हम सोचत हई, जैसे हम कहत हई, वैसे होइ जाई? हमार आदमी हमरे बस में होइ जइहैं ना, हमार सास भी हमरे बस में होइ जइहैं, हमरे अंगुरी पर नचिहैं कि नाहीं? देखा बच्चा, बजुई हम तोहरे एक ठो सिंपल बैठी ही, एनहू ऐसा परेशान हमरे लगे आए रही। तो देखो आज उनके घरे आजू बाजू में तो रहते होबू, देखते होबू कि कैसे वो रहत ही और कैसे अपने बस में सबके किया ही। तो ई कुल हमार देनी हुए, हमार बहुत खर्चा किया ही वनहू। तो तुहू जैसे चाहत बाटी वैसे होई, लेकिन तुहा खर्चा करे का पड़ी बिटिया। ए दखिनहा, भरोसा रखो, सब कुछ सही कइ दिहैं। हाँ, भरोसे पे तो आए है ललका जीजी, हम लइके आए ही, हमरे हाथ का कंगन हुआ सोने का, तो उहे हम बाबा का दइ दीत है और हमार काम कइ दिहैं। चलो दादा, बोहनी का टाइम बाटे, कंगन में सही। बाबा हो, हलो ई कंगन हुआ, हमार सास हमें हमरे शादी में दिहे रही मुँह देखाई में, तो ई आप रख लियो और हमार काम कइ दियो। लाओ बिटिया, लाओ, अब तहार हम आधे घंटे में काम कइ दीत है। जब तू घरे पहुँचबू ना, तब तहार काम होइ जाई। लाओ। लिया बाबा, लियाओ। अब तोहरे लोग बैठो, हम काला जादू कइ दीत है तोहरे सास और तोहरे आदमी के ऊपर, ठीक है? बैठो तोहरे लोग खाली। हाय my God, या ललका जीजी, ई बाबा का कैसन मेहरारून खान बार आई गा, इतना बड़ा बड़ा करिया करिया, हाँ? अरे दखिनहा, शांत रहो, बिगिन ना पारो, काला जादू करत बाटिन। अरे ई ऐसे थोड़ी ना बाबा हुए, बहुत जाना माना बाबा हुए, देखत बाटिउ इनका पाकल पाकल बार कैसन करिया करिया खड़ा होइ गए। अब तू ही सोच लियो कितना ये जादूगर हईन। हाँ ललका जीजी, इनका पाकल पाकल बार करिया करिया होइगा। और उहा इतना बड़ा बड़ा, इतना बड़ा तो बार हमरे नाई बाटे, बाप रे दादा। अच्छा चुप रहो। बच्चा, तोहरे सास के और तोहरे आदमी के तोहरे बस में कइ दिए है। अब घरे पहुँचबू जब तक ना, तब तक असर दिखाई दिए। जाओ बच्चा जाओ, आज से तहार टेंशन दूर। अब तहार सास और तहार आदमी तोहरे बस में रहिहैं। जाओ। याहू! अब हमहू हवा में उड़ब, अब हमहू अपने आदमी और अपने सास का अंगुरी पर नचाइब। आई my God, बाबा, आज तू तो हमें खुश कइ दिया। ए दखिनहा, ज्यादा कूदो ना, अब घरे चलो, चलो, बहुत लेट हुअत बा। हाँ, हाँ, ललका जीजी, चलो। चाचा हो, कंगनवा धरे रहो, बाद में हम आइब एक ठो लइके जाब, ठीक है? हाँ, हाँ बिटिया, हम तहार हिस्सा धरे रहब, जा तू। ठीक है। अम्मा, कुल जगह ही हेर लिहन, कहूँ नाई बाटी। आस पड़ोस में भी देख लिहन, उहूँ नाई बाटी। आखिर हमार मलकिनिया गए तो गए कहाँ? का जनी कहाँ गए बेटवा, सुबेरे सुबेरे न खाब, न पानी, न चाय, न नाश्ता, कुछु नाई बनाई के दिहिस। भूख के मारे हमार करियजा खुरचत बाटे, करियजा। भगवान, ऐसन पतोह केहू के ना दिहो, जैसन हम्मे दिए हो। बताओ, मरजही है, हमरे सुअर उअर के बीमारी बाटे, सुबेरे खाली पेट दवाई खाए के रहत है, लेकिन हमार पतोहिया ई नाई कहत कि बुढ़िया के दवाई दर्पण खाए के रहत है, ला कुछ बनाए चुनाए के दई देई। हे अम्मा, भूख तो हमरे बहुत तेज लाग बाटे, कुछ बनौते अम्मा खाते न हम, बहुत तेज से भूख लागे, बर्दाश्त नाई होत बा। वैसे भी तोरे भी भूख लाग बा, बनाई दे, तहूँ खाई ले, हमहूँ खाई ले। आवे दे उन्हें तो आज हमन के अच्छे से खबर लीत है। ठीक है बेटवा, जाइत है बनाइत है, और करबे का करे, भूख लाग बा तो बनाए खाए के पड़ी ना। ठीक है बेटवा, हम जाइत है बनाइत है। हरे हरे बासवा के हरे रे कइनिया, हे कइनिया कटी ना। हरे हरे बासवा के हरे रे कइनिया, हे कइनिया कटी ना। कृष्णा बसिया बजावे हो कइनिया कटी ना। अरे, सासू अम्मा खाना बनावत बाटी, ई तो सही में चमत्कार होई गए। बाबा के लागत बाटे काला जादुआ ना, किही ना बूढ़ा पे असर कई दिहिस असर। बूढ़ा खाना बनावत ही। अब लागत बाटे बूढ़ा हमरे इशारे पे नचिहैं। चलित है, चलित है, अब काला जादू का फायदा उठाइत है। हाँ, मजा आई अब, अब सबके एक अंगुरी पर नचाइब हम। ए मोटकी हथिया, का कहत ही दुलहिन? मोटकी हथिया, केका कहत ही? तुहे, तुहे कहत ही बुढ़ंचा, और के बाटे तोहरे अलावा ई घरा में, हैं? हम। दे मलाई मार के दूध दे हम्मे। काव कहे? काव कहे? एक बार फिर से कह तो। मटकी, मटकी भैंसिया, ए भैंसिया, मलाई मार के दूध दे, दूध। सुने, इहे कहत हई। पाई गयू, पाई गयू मलाई मार के दूध, मलाई मार के दूध पीहैं। कैसन हमार मोटापा निहारत हैं। हमार दादा माई कबो हमें मोटकी गदहिया भैंसिया नाई कहिन, हमार मर्द नाई कहिस, हमार बेटवा कबो नाई कहिस, जौन कमाई के खियावत बाटे। ये चार दिन का आई लवंडी हमें मोटकी भैंसिया गदहिया कहत बाटी, हमार मोटापा निहारत बाटी, घुटैया भतार काटो। अरे राम रे राम, 2.5 किलो का हाथ छप्प से अखिया धई दीस, पूरा अन्हियार होई गए हमरे अखिया के समनवा। अरे दादा रे दादा, ई का होत बाय? बाबा कहत रहिन घरे पहुँचबू, असर होई जाई सब काई। ई तो उल्टा होई गए। बुढ़िया कब्बो हाथ ना उठा रही, आज कैसन छप्प से हाथ उठाई दीस। अरे माई, ई तो जौन सोचे रहन उ कुल नाई होत बाटै। बुढ़िया हमरे अंगुरी पे नाचे के कहे, हमही बजाई दीस। दी मलैया मार के और दी तुहे दूधवा, हैं? माई नहीं के, कहाँ गए रहे? कहाँ गए रहे ते, ई बताओ, कहाँ गए रहे ते सुबेरे सुबेरे? अरे सासू अम्मा, हमरे कुछ देखात नाई बाय, कुछ नाई देखात बाटै। अरे माई हा। के भाग मन बड़ा भा, एतनी मन बड़ पतुआ बाटू तू, हैं? बिना बताए चताए निकल जाबू, जौन मन कही तौन तू करबू, न बनैबू, न खियैबू, न मर्दे के सेवा पानी, न सास के सेवा पानी, कुछ नहीं। तो का करत बाटू यहाँ पे, हैं? उठ के भाग यहाँ से, भाग यहाँ से, हमरे आँख के सामने से उठ। अरे मैया रे दादा, भागो यहाँ से दादा, नहीं तो बुढ़िया अब हम मार के भरता बनाई दी। वैसे भी बिन सब्जी लागत है, नाई बनाए ही। अब हम ही भरता बनाई के रोटी के साथे खाई ली, नहीं तो भागो। काहे भाग गयो? आओ, आओ पी ला मलाई मार के दूधवा। माई नहीं का कान कौने नक्षत्र में एका बियाह के अपने घर का पतुआ बनाई के लेके आयन है। जब से आई तब से भूज खाए बाटी, भूज खाए बाटी एकदम से। का बताई, मेहरारू एतना हमें परेशान किहे बाटी कि का बताई। दूसरे घर के मेहरारू देखत ही मर्दन का अच्छो अच्छो किहे रहत ही, जौन मर्दे कहत ही तौन बनावत ही, खियावत ही, खुश से रहत ही, लेकिन एक ठो हमार मेहरारू बाटे, तरस गयन तरस कि नीक नोहरा बनाई के लगे बैठ के खवाई दिया, प्यार मोहब्बत बात कई के। मारे भूख का ना पेटे में चूहा दौड़त बा, नींद नाई आवत बा, ना सूते रह जात बा ना बैठे। अच्छा, तो स्वामी हमार यहाँ आराम करत ही। बूढ़ा पे तो काला जादू का असर ही नहीं पड़ा। उनके बाबा लेट किए रहिन, पहले इनके ऊपर किए रहिन, तो किया जाने इनके ऊपर असर होई गया हुए। चली तनी देखी, ट्राई कई के। बूढ़ा का चलन अपने अंगुरी पर नचावे, वो हमें लतवन मुकवन कचर दी कचर। अरे बाप हो, बड़ी डेंजर हमार सास बाय, ततियाए दी एकदम से मार के हमें। चली अपने स्वामी पे ट्राई करी, देखी इनके ऊपर काला जादू का असरिया भय कि नाई भय। हे नदी गाड़ू हे, ऐसे नाई उठी है, इनके बड़ा नींद चापे बा, रुक जा तो। अरे कौन हुआ हमें मारत बा? हम हुई हम, नदी गाड़ू, तू यहाँ आराम फरमावत बाटे। उठा, उठा, हमें लेटे दे, हम बहुत थक गए। उठ के हमार गोड़ दबावता। का कहत है? एक दाई फिर से कहो तो। घरा भर के कम सुनाए ला का? एक दाई कहे में नहीं सुनाई पड़त है। कही तो हम बहुत थक गए है, चल के हमार गोड़ हाथ सारा तो तेल लगाई का। बेअक्कल का औरत, शादी ब्याह कैलिहन अनपढ़ गंवार सोच के कि चलो घर गृहस्थी संभरिहैं, देखिहैं भलिहैं, हमार सेवा पानी करिहैं, हमरे महतारी करिहैं। ये तो हमही का गुलाम बनावे चाहत ही आपन। अरे मैया रे मैया, काला जादू का असर एनहु के ऊपर नाई पड़ा बाटे। एनहु बजाए दीन एक ठो कान फट हमरे हीच के। अरे बापो। कहाँ जात बाटू? आओ, आओ, तेलवा लगाए के साट दी तहार गोड़वा हथवा। अबहिन काला जादू का असर नाई पड़ा बाटे महतारी पूता के ऊपर, लेकिन 2-4-10 दिन देख ली थे, कि जाने 2-4-10 दिन के बाद पड़े। हाँ, ओकरे बाद तू से हम गोड़ हाथ सरवाइब। अबहिन नाई सारत बाटे, हमार सेवा नाई करत है ना, लेकिन करबो, बहुत जल्दी करबो। तू अभी का जानी कहाँ का अनपढ़ गंवार। एक महीना बाद। एक महीना से कबो सास से लात घूसा खाई थे, कबो आदमी से। ई बाबा का काला जादू का असरिया पड़बे नहीं किहा दोनों जन के ऊपर। सोचत रहन आज पड़ी बिहान पड़ी, आज पड़ी बिहान पड़ी। ई चक्कर में एक महीना से लात घूसा खाई थे। चली थे बाबा लगे फोन लगाई, बताई कि तहार काला जादू असर नहीं पड़ा हमरे आदमी और हमरे सास के ऊपर। अब कुछ और उपाय बताओ। हाँ, हमार सोने का कंगनो ले लीन, हमार कमाओ नाई भाई। हेलो। हाँ, किया बोला था बच्चा? अरे बाबा, एक महीना पहिले जौन आए रहन ललका जीजी के साथे, उ जुल्फिया हाँ, हाँ बच्चा, याद आइगा, याद आइगा, पहचानेन, का है, बोलो। अरे बाबा, जौन काला जादू किहे रहे हमरे सास पे और हमरे आदमी पे, एक पैसा रत्ती भर का नाई कौनो असर पड़ा है। इतना लतवन मुकवन हम एक महीना में खाए है ना अपने आदमी और सास के हाथे, उ तो हम ही जानित है या फिर हमार शरीर जानत होई कितना हम घूसा खाए है। बताओ बाबा, हमार कंगनवा लइ लिहो सोने के, आ हमार कमवा नाई भय। अब बताओ हम का करी? अरे बच्चा, तो काहे टेंशन लियत हयो? उ नाई काम किहिस, असर किहिस, तो और हम कौनो जुगाड़ बताई था ना तुहैं, आवे के जरूरतो नाई पड़ी तुहैं। और पहिले काहे नाई हमें बतायो? पहिले बतावे के रहा। या बाबा, आशा लगाए रहन कि किया जाने आज नहीं बिहान, बिहान नहीं परसों सही होई जाई, असर कई दी, असर कई दी। इही चक्कर में एक महीना बहुत लतवन मुकवन हम पायन, जानियो। जल्दी से बताओ, अब हम काव करी, जैसे सब हमरे अंगुरी पे नाचे, बताओ। बच्चा हो, जैसा अपने आदमी और सास के देखो, तैसा उ हरी इलायची जानत ही, हरी इलायची? हाँ, हाँ, जानी था। उहे अपने दांते के तरे दबाई दिया करो, चाहे जौन बोले, कुछ भी मत बोला करो। अब उनका सबके इतना सेवा पानी करो, इतना सेवा पानी करो ना कि बिना रोटी में घी लगाए दियो मत, घी लगाए के दियो। जौन मन कहे तौन उनका सबके बनाओ, खियाओ, तब देखो कैसे तोहरे अंगुरी पर नाचत हिन सब है। का बात करत हो बाबा? ऐसा हम करब तो सभे नाचे लागी हमरे अंगुरी पे? हाँ, टाइम टाइम से अपने आदमी का खाना पानी और उनके दिया का भाल करो और अपने सास के भी सेवा पानी करो। बगैर घी लगाए रोटी ना दिहू, घी लगाए के दिहू। अब चाहे जौन बोलिहैं, अपने मुँह के दांते के तरे ना इलायची धरे रहू, कौनो जवाब नाई दिया खा, ठीक? ठीक है बाबा, हम आजे से ही करी था। हाँ बच्चा, चला रखी था। चली, इहो उपाय लगाई के देख लियई। अब हमार आदमी चाहे हमार सास हमरे सामने अइहैं ना, तो वह इलायची मुँह में हम लगाई लेबै। आ हरदम इलायची अपने लगे धरे रहबै। आ खूब सेवा पानी करब, बगैर घी लगाए रोटी नाई देबै उनका सबका खाए का। 10 दिन बाद। सासू अम्मा सूती ही खाई पी के, चली लाव तेल लगाई के सार देई। बाबा कहे रहिन सेवा पानी करे तब अंगुरी पर नचिहैं सब है। सेवा, सेवा, सेवा करो सासू माँ का सेवा हो। सेवा, सेवा, सेवा करो सासू माँ का सेवा हो। फिर देखो नचिहैं अंगुरी पे हमरे, करो सासू के सेवा हो। अरे दुलहिन, तू थकतिउ नाई बहिनी, हैं? सुबह में 5 बजे से उठी के लागी बाझी रहा तू खवाए पियाए माजे सैते, ओकरे बाद सूते बैठे दुपहरिया में त तेल लइके बैठी गई, रतिया के सारत हू, यह जुनिया सारत हू, कौन जरूरी बा? एक टाइम बस होइगा दुलहिन। अरे सासू माई, तहार सेवा करब तब तो मियवा पाइब। हाँ, हाँ, दुलहिन काहे नाई पाइबू, जरूर पाइबू। चला दादा, सुधर तो गयू, का जनी कैसे सुधरियो, लेकिन सुधर गयू। अब उहे हमार पतोहिया नाई रहि गए, बहुत जान मान दियत बाटी। हाँ। सेवा, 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 सासू माँ का सेवा कर लो हो। अरे दुलहिन, बड़ा हमरे गुदी लागत बाटै। अरे दुलहिन, हियात बाटी कैसन देखो हाथ मड़वा का, हियात बाटी। ये मना कहत बा गोड़ा पकड़ के घिराए के खटिया पर से गिराए दी, गिराए। लेकिन का करी, अब बाबा जौन कहे हिन तौन करही के पड़ी ना हम्मे। ठीक है अम्मा, सार मीज दिया ही, अब तू आराम करा, देखी हम्मे और कुछ काम बा तो जाई कैली। ठीक है दुलहिन, जाओ। सासू अम्मा, हेलो, रोटी सब्जी और गाजर वाजर कुल काट के लेके आई, घी वी लगाई के रोटी गरम गरम। लियो अम्मा, लियो खाओ। दादा रे दादा, हमें तो विश्वास नहीं हुआ था बाटे कि उहे हुआ हमार पतोहिया। बताओ, घी आवत रहा, आँखी नहीं देखे के मिलत रहा, कुल चाप ढारत रही अकेले अकेले अपना, एक बूंद देखे के नहीं मिलत रहा। आज देखो कैसन लभेड़ लभेड़ रोटियन दियत बाटी, चुआ ला चुआ इतना लभेड़ दिया थी रोटिया में। लिया अम्मा, लिया खाई ले, फिर अनहु खट्टी ले आई। हाँ, लाओ दुलहिन, लाओ। जुग जुग जिया तू, हमार उमर लग जा दुलहिन। बहुत खुश नसीब रहन जौन तोहरे जैसा पतुआ पायन। हाँ। स्वामी परमेश्वर, हलिया, अपना खाई लियो रोटी सब्जी और गाजर वाजर कुल काट के लेके आई, लियो खाई लियो। बताओ, इतना मान सम्मान दियत बाटी ना कि करेजवा फूल के गदगद होई जात बाटे, गदगद। विश्वासे नाई हुअत बाटे सही में भैया बाबू लोग कि उहे चांडलिनिया मेहररुआ हमार हुए, जौन दिनों रात करकच करे रहत रही, मार झगड़ा बवाल कुल किए रहत रही। आज 15-20 दिन से इतने अच्छे से बा, इतने अच्छे से बा ना कि एकदम से दिल खुश होइगा हमार। ए हमार पति परमेश्वर स्वामी जी, लिया खा ना, हम पानी लेके आवत हई, नहीं तो अम्मा खात बाटी, रोटिया टिया कहूँ अटक जाई तो नहीं नाई ठीक बाटे ना गटइया में। ले, ले, पकड़ा, पकड़ा। हाँ, दुलहिन, लाओ, लाओ, हमें दियो, हम खाई, आ जाओ, हमरा खरती पनिया ले आ जाओ, हमरा खरती ले आयो। हाँ, हाँ, स्वामी, लेके आवत है, लियो। अम्मा। हाँ, बेटवा। ए अम्मा, मलकिनिया में बड़ा सुधार देखत हई, बड़े अच्छे से बाटी ना। हाँ बेटवा, बहुत सेवा पानी करत ही, गोड़ हाथ बिना सारे दबाए न संझा और न राती के सूतत। दुपहरियो में खाए बनाए माज धोए का आवत ही, मूड़ उड़ झाड़ दी, जुआ उआ हेर दी, गोड़ हाथ पीठ कुल सार मीज दियाई। बहुत सेवा पानी करत ही बहिनी। हाँ, आ कुछ बोलती नाहीं, चाहे जौन बोलो, कुछ नहीं बोलत ही। हे अम्मा, सही सही बताओ, कहूँ हमें देखावत तो नाई बाटी? हमरे रहे पे तोर सेवा पानी करत हुए और हमरे ना रहे पे तोका मारत वारत हुए। आय अम्मा, बोल ना, सही से बताओ, डरा ना। अरे नाई, नाई बेटवा, ऐसन कुछ नाई बा। तोहरे रहे और ना रहे पे भी वैसे ही रहत बा। हाँ, देखत बाटो, घी का घी डब्बा डब्बा आवत रहा, देखे के नाई मिलत रहा। अब तो इतना लभेड़ लभेड़ देती कि चुवत है रोटिया मिसी। जानत है बेटवा, 10 दिन में हमार 10 किलो वजन बाढ़ी ग जाने। आधा खुशी से, आधा खाए पियावे से, सेवा पानी से हमार बाढ़ी गए बेटवा। बहुत सुधर गया, बहुत सुधार आई गया हमरे पतोहे में। हाँ। ए अम्मा, अब हम सोचत हई ना कि अबकी पगार आवे ना, तो वका खरती कुछ बनवाए दी, हार वार, झुमका उमका, खुश भई जाई और। हाँ, हाँ बेटवा, काहे नाई? इतना सेवा पानी करत बा तो ओकर तो फर्ज बनत है। ओका दियो, जौन मन कहे तौन तू दियो लियो। हमरे तरफ से कौनो रोक छेक नाई बाटे। साड़ी, कपड़ा, लहंगा और गोहनिया गुरिया जौन भी दियो लियो के बा, कुल दियो लियो। हम तो बेटवा कहत हई कि अब हमार पतोह इतनी समझदार होई गए बाटी, घर गृहस्थी कुल संभाल लियई। अब से अपन पगार उठाई के उही के दिहो, ठीक है? हाँ, हमें ना दिहो, मेहरारू खाद में दिहो, घर के लक्ष्मी हुआ उ। हाँ, अबहिन तक नाई ओकरे समझ रही ना ते नाई देवे दिया तरहन बेटवा, लेकिन अब हम जान गए हमार पतोह बहुत समझदार होई गए बाय। ठीक है अम्मा, जते कहत है तो अब ऐसे ही करबै। पेमेंट अबकी आई तो ओका कुछ सामान वामान बनाई दी, खुश होई जा, अगला पेमेंट आई तो ओका ओकरे हाथे में दियब। हाँ, हाँ, बेटवा, अब हमरे ना रहे पे तो उहे तो सीजी संभारी, अबहिन से नाई सीखी साखी तो कब सीखी साखी? हाँ, ओका दिया अपन मलकिन पुरखिन बनावा अब वही का। ठीक है अम्मा। 10 दिन बाद। मलकिन, हे हमार धर्म पत्नी। अरे हमार पति परमेश्वर, आप? हाँ मलकिन, हम। उठा, उठा, देखा तोरे खत्ती हम का लेके आए हई। का लेके आए हो स्वामी? मलकिन, देखो हमार पगार आया है ना, वही पगार के तोहरे खत्ती हम हार और झाला सेट बनवाए ही। देखो नीक लागत है? अरे बाप रे बाप, इतना सुंदर हार और झाला। लागत बाटे बाबा के काला जादू असर पड़ी गए इनका ऊपर। तब्बे तो लइके आहिन। दुलहिन। हाँ सासू अम्मा। ए दुलहिन, हले घर तिजोरी के चाबी हुए, आज से तू सिरजो संभारो और घर के मलकिन तू। हले दुलहिन लियो अपन अमानत, अब सिरजो संभारो। अरे बाप रे बाप, ई तो बुढ़िया के ऊपर अभी काला जादू का असर पड़ी गए। अरे मोर मैया, कैसन कैसन बुढ़िया लेके आए बाटी चबिया गुज्झवा, जौन कबो आँखी नाहीं देखेन, आँख हमार तरसी गया का देखे खरती, और आज कैसन हमरे हथवा में थमावत बाटी। पक्का, पक्का बाबा का काला जादू असर पड़ी गए दोनों जन के ऊपर। अब हम अंगूरी पर नचाई बन के दोनों जन का। आई गई मटकाओ, आई गई लाइन पे, हे लाओ चाबी। अरे दुलहिन, ई कौन मेर बोलत बाटू? कोयल के जैसे इतना मीठा मीठा बोलत रहू, ई आज करेला खाए हू का? हैं? ई कौन मेर बोलती हू? तुम मटकी, ज्यादा मत बोल, जाए के हमरे खत्ती मलाई मार के दूध लेके आ जा। अरे मलकिन, ई कैसन तू बोलत बाटू अम्मा से? नदी काड़ू कैसन बोलत है कैसन? तू जाए के तेल लेके आ, हमार गोड़ हाथ सारो। बहुत तोहर लोग का सेवा पानी किहन ना, अब तोहर लोग हमार करो। जा, जा जल्दी से लेके आओ। हे, ई का हुआ था बाटे हमरे साथे? कबो बाबा का काला जादू इनके सब पे असर हुआ था बा, कबो नाई हुआ था बाटे। ई का हुआ था बाटे हमरे साथे? बाबा, काला जादू, ई कैसन बात करत है रे दुलहिनिया? अरे सासू अम्मा, अब का बताई तुम्हें सबके हम। ना बोलाओ। वैसे एक महीना तक कियन तोरे लोग हमरे बस में होई गयो। और जैसे कुछ बोली थे तैसे तुम लोग फिर से जैसे काला जादूया उतर जाता है। अरे नासमझ औरत, ई कुल तोहरे काला जादू के वजह से नाहीं हमरे सब इतना तुहे माने मोहाए लाग रहन। जौन इतना तू अच्छे से रहिउ ना, इतने अच्छे से सेवा पानी, इतने बढ़िया से रहिउ, उही से हमरे सब खुश होई के तोहरे खातिर ई हार लेके आ रहन। और अम्मा ई घर के तिजोरी के चाबी लेके आ रही तुहे मलकिन पुरखिन बनावे। और इतने नाहीं दुलहिन, इतना खुश होई गए रहन, इतना खुश होई गए रहन, सोचन कि अब की पगार आई तो बेटवा तू पतोहे के हाथ में रखो, अब से ओका दियो कुल चीजें संभारे धरे, हमरे हाथ में नाहीं। लेकिन दुलहिन तू बाबा और धाबा के चक्कर में पड़ी हयू। अरे सासू अम्मा, बहुत बड़ा गलती होई गई। अब हमें समझ में आई गए कि जौन काम प्यार से होए सकत है, वो आबा बाबा से नाहीं। सबसे बड़ा जादू तो प्यार हुए, प्यार। अच्छे से रहा, प्यार करा, तब तो हमें प्यार मिली। अब तोहरे समझ में आया है। हमें माफ कइ दिया, तोहरे गोड़े गिरी था। पहले ई बताओ तू, जैसे रहिउ तू एक महीना तक, वैसे रहबू कि नाहीं रहबू? अगर वैसे रहबू तो तोहे हम माफ करब, और नाहीं रहबू तो निकल जाओ, जाओ अपना बोरिया बिस्तर बान्हो, अपने दादा माई लगे रहो, वहीं मलकाना तू आपन करो, जाओ। नाहीं, जैसे कहबा वैसे रहबे, और जैसे रहन ना एक महीना, हम वैसे रहबे वैसे, और कौनो आबा बाबा के चक्कर में नाहीं पड़बे, नाहीं पड़बे, हम समझ गए न। प्यार दियब तब प्यार पाइब। ई सबसे बड़ा जादू है, ई सबसे बड़ा जादू है, हम नाहीं जान पायन। अम्मा, का करी? एकर ऊपर विश्वास करा जाए कि ना करा जाए? अरे हमारे सासू अम्मा, हमें माफ कइ दिया। बहुत बुरा भला तुम्हें बोला ना, हमें माफ कइ दिया, हमरे गलती के एहसास होइ गए। अब कौनो आबा बाबा के चक्कर में नाहीं पड़बे, जैसे कहबू वैसे रहबे, खूब सेवा पानी करबे, कौनो शिकायत के मौका नाहीं दियाब। ठीक है, ठीक है दुलहिन, एक बार मौका तुम्हें दीत है, कान खोल कर सुन लियो, आबा बाबा के चक्कर में पड़बू ना, तो बर्बाद होइ जाबू, बर्बाद, समझियो? ई कुल जौन भा है ना, ई तोहर प्यार मोहब्बत और तोहर मेहनत देख के हमरे सब इतना उभान है कि हमार पतोहिया सुधर के बहुत अच्छे से बाटी। ई ना तो तुम्हें हम मलकाना पुरखाना तुम्हें लाई के दियत हई। हाँ, अब आज के बाद से तू ही कुल संभारो से जाओ, लेकिन अच्छे से रहबू तब। हाँ, हाँ, सासू अम्मा, खूब अच्छे से रहबे, कौनो शिकायत का मौका नाहीं दियबे सासू अम्मा, नाहीं दियबे। चलो ठीक है मलकिन, माफ कइ दिया गए, लेकिन अच्छे से रहो। कितना बड़ा हमार फैमिली बा, कितना काम रहत है, तीने जने तो हयो, अच्छे से रहा जाई और खूब मौज मस्ती करा जाई, टेंशन ना लियो, तू ही मलकिन बनबू। अरे हमार पति परमेश्वर बहुत अच्छा है, बहुत नीक है। आज तक हम तोहरे लोग का प्यार जानी नाहीं पाए रहन, लेकिन अब समझ गएन हम बहुत बड़ा गलती करत रहन। हम प्यार पावे के लिए ना आबा बाबा के सहारा लियत रहन। हम ई ना जानत रहन कि हम अच्छे से रहब, प्यार से रहब, तब हमें प्यार मिली, जौन हम चाहब तौन हमें मिली। आबा बाबा के सहारा अब हम नाहीं लेबै, हमें माफ कइ दियो। ठीक है मलकिन, अब भूख लाग बा, खाना वाना मिली? हाँ दुलहिन, घिया लगाए के दियो रोटिया में, ऐसे ना दे दियो। हाँ, हाँ सासू अम्मा, जरूर लगाए के दियब, अब की और डबल डबल लगाए के घी दियबै। चलो, सुधरियो चाहे जैसे सुधरियो, लेकिन सुधरि गइउ।